हे प्राण प्रिय, मृगनयनी, वरमाला डालिए प्राण प्रिय, मेरा पैर दर्द होने लगा खड़े खड़े। जीजा, डार दी जयमलवा। कहो प्राण प्रिय, जीजा से का बार बार पूछत हू, हैं? जीजा के हो बताओ वाला? अरे थोड़े शांत रहो, जीजा से पूछ ली, कहाँ तब डारी। तब तैं एक काम कर, जीजा के डार दे जयमलवा, हम वैसे चला जाइत बझूरे, का करब। अरे जहर न बोलते तो नीक रहा, 2 मिनट शांत रहो तनिका। बिना नेग मिले जयमाला नाई परी। नेग दई दियो, ओकरे बाद जयमाला परी जाई। नेग वोग एक पैसा न दियब, जयमाला परे चाहे न परे। नाई तो एक साफ बात जान लियो, बिना नेग मिले जयमाला परबो नाई करी। एक ठो छोट भर एक बिटिया खड़ी बा, ओकर मुँह नाई ताकत हो तू। अरे नीक तमाशा लाग बा भैया, मजा आई गे। सरऊ ज्यादा बत्तीसी न फारो ना, ये बा मार दतवा तो कुल बहिरे आई जी, तोहारे का बताई दीत है। चुप बा मार के खड़ा रहो। अरे यार, अब उनसे नहीं जीत पावत हो तो हमसे, हम ही का इनका गरमात हो तू, वही नाते हमरे हंसी लाग गए। तब का दांत फारत हो बिना मतलब का, हैं? अरे कुछ नहीं यार, वो वैसा हंसी लाग गए रहा। यहाँ हमरे बियाहे में अड़चन बढ़ते जात बा, और इनके हंसी लागत बा। बताओ, इनके हंसी सूझा बा, ये हमरे साथे बराती यहाँ हैं। लेकिन तब्बो यार बहुत हंसी लागत बा हमरे, पता नहीं काहे। रंगीलवा सारे जहिया त मरबे, तहिया वहीं खटिया के लगे खड़ा होई के हमहूँ हंसब, समझे? हंसतेउ नाई भैया, हम जब मरिन जाब तो हमें कुछ पता ही लता ना रही, तो हंसतेउ नाई, जितना मर्जी उतना हंस लियो। कौन सा हम देखे आइब यार कि तू हंसत हो कि रोवत हो। देखो प्राण प्रिय, अब हमार मूड खराब होत है। जयमाला डारे है कि हम बारात लेके वापस चला जाई, बताओ। हमरहू तरफ से सारे यहाँ हैं, देखत है, मजा लियत हैं कुल। सहिए बताई बा, का बताई दीत बा, हम बारात लेके वापस चला जाब। जयमाला डारे को डारो ना, हम लेके जाई वापस बारात उरात आपन। जियो शेरा, अबहीं ये दहाड़े भयवा, अब यह मजा है हमरे, पता नहीं काहे बड़ा हंसी लागत बा यार। तैं सारे बत्तीसी न देखावे का बताई दीत बा रंगीलवा, नाई बत्तीसवा पूरा बंदर डार दियब तोरे। अब तुम यार जयमाला डारो, काहे परेशान कर रही हो, हैं? काव चाहत हो, बरतिया लइके वापस चला जाई? जयमाला भैया तबे परी, जब नेग देबो तबे, समझो? बात वह है, वह रहा, वह रही। ए बप्पा, लाओ देखो, 10 ठो रुपया निकालो फट से तो, 10 ठो रुपया निकालो, नेग दियो। 10 रुपया नेग हम नाई लियब, का बताई दीत बा। हम 5000 रुपया चाही सीधा। तब हम भैया एक पैसा न दे पाइब, का बताई दीत बा, हम एक पैसा न दे पाइब। चलो हो दादा, बारात लइके वापस चला जाए, हम एक पैसा न देबो अब। देखो यार, जल्दी से नेग वोग दई दियो का, बेचारी आसरा लगाए खड़ी बा, और 5000 मांगत बा, बहुत ज्यादा नहीं मांगत बा। दई दियो फट से, जयमाल डारो, शादी ब्याह हुए। साढ़ू भाई, आसरा लगाए नाई कुछ मिल जात ना, आसरा तो हमहू लगाए हैं कि हमें 50 लाख रुपया मिली, फॉर्च्यूनर गाड़ी मिली और 100 ग्राम के चैन मिली, तो कम मिल जाई हमें, मिल जात बा। ए बप्पा, 50 रुपया लाओ निकाल के दियो इन्हें जल्दी से, बवाल हुआ खत्म। तोसे उ भीख मांगत बा का? 50 रुपया दे दियो, उतने में नाई हुई। ए बप्पा, एक काम करो, वही 1000 वाले गड्डिया में से एक 1000 का नोटिया जौन बा, वही में से इन्हें 5000 रुपया गिन के दे दियो फट से। और जयमाल वयमाल पहिराई नहीं, हमें लागत है हमार बियाहवे ना हो पाई। बड़ा कुल विपत बा हमरे बियाहवा में हियाँ, बहुत लंबा खींचे नाई फायदा है कौनो। अरे एकदम चूतिए समझे हो का हो साढ़ू? मने 1000 का नोट बंद होई गए बा और तू एक एक 1000 का नोट दियत बाटे हो, हैं? कहाँ से लेके आए हो है? एकदम बोका समझे हो सबका का कि चाहे जौन दे दियो सब ले ली? हैं? 1000 का नोट बंद होई गया? कैसे बंद होई गया? के बंद किए? कब बंद भया हो? अबहीं कलिया हमने 20 लाख रुपया निकालेन है, एक एक 1000 के कुल नोटवे दिहे बा, वह हमरे पास है है। हम तो साला जानी नहीं पाएन, हमें बैंकवा वाला लागत है चूतिया बनाई दिहिस, कुल हमें थमाई दिहिस जौन रुपयवा जमा होत रहा कुल। अब का होई? का हो खेलावन है, अब का होई? हम तो भैया बर्बाद होई गएन, अब का बताई। भाई खेलावन भाई, तोहरी खानी बहुत जने नाई जानत हुई है यार। 20 लाख रुपया है, सबका बांट दियो यार, वार दे दियो, सब चली जाई, परेशान न हुआ भाई, सब जनते नाई बा, जैसा हमरे सब नाई जानत बा। जाओ खेलावन, मारे इज्जत ले लिहो यार, का बताई, तोहरे बराते आए के मारे इज्जत चला गए। तू सरऊ ज्यादा न बोलो, का बताई दीत बा, समझो? इज्जत तो हमार जात बा, यहाँ इज्जत नीलाम होता है खड़ा होई के, और तू मजा लेत हो, हैं? तुहूँ चलो घरे, तब तोहार हम बताई थे, बोल लियो वहीं है जितना बोल पावत हो। हे प्राण प्रिय, ऐसा करो ना, जयमलवा डार दियो, अब तुहूँ न बेइज्जत कराओ हम्मै। तुहें तो समझे के चाही, हम तोहार होए वाला पति हुई, मने हमार ऐसा इज्जत सम्मान रहि जाई? यही लागे से कटावे लपटियान है वो। का करी, हमरे तो कुछ समझे नाहीं आवत बा, का करी हम, बताओ जीजा, का करी बताओ, डार दी जयमलवा? फिर सारे त जीजा से पूछे, हैं? जीजे बतइहैं तबे परी जयमलवा। ऐसा हम जाइब बरात उरात लइके वापस, समझू? जीजा से जाओ वहीं बियाह कइ लियो, जयमालो मालो नहीं डार दियो, नहीं नेग चार लइ लियो, जाओ। अरे यार बप्पा, वो फुफ्फा कहाँ गए? फुफ्फा होते अब काम बन जात, समझो? वो होशियार मनई है, बातचीत कइके कुल निपटाए लेते। अरे भैया, फुफ्फा ना पूछो, फुफ्फा पाँच छः शीशी लइके यहाँ वहाँ लोटत हैं, वही टेंट के पीछे परा हैं, समझो? बहुत लायकदार हैं तोहरे फुफ्फा। अरे का बताई, हम तो परेशान होइ गए। सभे अब चाहते बा कि हमार बियाहवा ना होइ पावे, जयमलवा ना परे। हम अब पूरा यकीन होइ गया कि सब वही प्लानिंग में आए बा, और हम तो अब का कही, हमार दिमाग नहीं काम करत बा। रुको, चलइ दियो, कैसो निपटे बियाहवा तब बताई। फुफ्फा के चलइ दो घरन, तब उन्हें कायदे से हम उन्हें कहि के लाए रहन कि वहाँ दारू शराब न पियो, नहीं माहौल बिगड़ जाई वहाँ के, लेकिन नहीं मानिन। हमरही बियाह में सब आपन वाली देखावत है, सब निरहू घुरहू सब आए के हियाँ राहु केतु बनि के हमरे मूड़े में नाचत बाय। देखाई ले दियो, देखाई ले दियो, हमरे ये जो हैं प्राण प्रिय, ये नहु खूब देखावत हैं। ठीक बा, देखाई लो तुहूँ जितना देखाए पाओ। अरे भाई, हलो, हम दीत बाय 5000 रुपया, लियो, 200-200 के नोट बाय, एकर लइ जाओ, दियो, फिर आपन बाद में देखा जाई, जयमाल वयमाल कराओ, शादी संपन्न हुए, समझो, विवाद न बढ़ाओ, नहीं विवाद बढ़बे करी भाई। अरे प्रधान जी, दइ दियो, फिर हम चलि के घरा दइ देब आपका। हम चली पहले बैंक मैनेजर से निपटी, तब बताई उन्हें हम, जौन हम्मै ठगिन है, बंद नोट जौन भय रहा, ओका पहिनाई दीन हम्मै। चली था उन्हें FIR करी था, तब समझ में आई उनके। अरे भैया लथियरू, अरे सुनित बा बैंजउआ वाला नाई आए हो अबहीं तक, कैसे शादी ब्याह होई? का बताई सारेन के, आज सब निपटाई लिए आपन आपन। आ जाए हमरे बियाहवा में, अब सबका भद्दरा परेक रहा, पर लिए जितना परेक है। हमहू न बिना बैंजो एंजो के शादी कर डारब, बिना बाजा गाजा के। आज सदिया करब चाहे जैसे। ए बेटा, जयमाल वयमाल डारो बहिनी, अब देर न करो, बहुत होई गए ठिठोली। अरे भैया, अब लथेरू डारो हो जयमलवा वयमलवा डारो भाई, बड़ा लेट विलम्ब होइ जात बा, जनते हो नाई, बियाहवा का बिहान दोपहरवा तक करइबो यार। मर्दवा सामी तो रहू सब, इतना लंबा कुल खींच दिया था मैटर। हाँ, हाँ, डालो अब, जयमाल वयमाल डारो अब, होई गे। नेग चार मिली गे कुल। अब कौनो बात नाई है, डारो। ठीक बा साढ़ू भाई, तुहूँ खूब भुजायो है, भुजाए लो जितना भुजावे के हुए, बाद में मिला जाई तब। वाह भाई वाह, वाह, होई गे, होई गे, जयमाल वयमाल परि गे। अरे लथेरू भाई, मुबारक हो, जयमलवा परि गे तोहार। बड़ा तू परेशान रहो यार मर्दवा सामी, तू परेशान न हो, तू आज बोल लियो जितना बोले का तुम्हें। चलो तू घरे, तब तुमसे हम निपटित है, मुबारकबाद वहीं हम तुम्हें देब। चलो भाई, जयमाल वयमाल परि गे, अब शादी वादी तैयारी करो, अब सब चले खाना पीना खाए, खाना पीना बाहर सब खाओ, बाहर शादी की तैयारी करवाई बा, ताकि जल्दी से कुल निपटे।